कनवा, मोटकी भैंसिया, ई कहाँ जाए के मरि गईली? पता न कान कौने कोने यात्रे जाए के सुती चाले नाई मिलती। मोटकनवा, ए मोटकी भैंसिया। अरे हमरे बापा रे बापा, ई झिनकुआ पापा आवाज हमें लगावत बाटे। एक काम करी, नखरा बनाई के सुती जाई। यहै आए के मोटकी सुतती है। ए मोटकी, ए झिनकुआ के मम्मी, ए मोटकनवा, काहे नाई बोलत है? अकदम से मरि गई है का? सांस ढकारी नाई आवत जाती, पता न कान कौने मेर सुती जाले। अच्छा ठीक है, ए मोटकनवा, जात ही हम नाच देखै। जाई हमार बाबू भैया लोगन, मोटकी भैंसिया सुतती बाई, जाई तब लेख हम लपक के नचिया देखत आई। ए मोटकनवा, देख गाँव से रहे, देखू कवड़ी ओड़े बंद कइ लिए, चोर ओर न घर में हले पावे। गईने हमरे झिनकुआ पापा, गईने। अब तो हमार राज लवटल है। यही के मारे तब बहिनी लोगन नाटक बनाई के सुती गल दिए। चलत बाटी अब बलाई सुखे के, अपने आशिकवा सुखे के, जैसे हम मोहब्बतिया प्यारवा करीला। प्यार खातिर बहिनी लोगन पता न कान का कान का करे के पड़ जाला। कहो हमार दीदी बहिनी लोगन, देखा हम कैसे नखरा बनाई के सुतल रहली है। हम तो यह मनात रही हमार झिनकुआ पापा कब जाए नाच देखे, कब नाच देखे जाए। इहा तो हमार बहिनी लोगन टाइम मौका मिलैले, जब हमरे झिनकुआ पापा चाहे नाच देखे तब फोन करके बलाई लेला सुखी के अपने लगे। जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, चलबू नचिया देखै? ए हमार बड़की जिज्जी, नाई चले का नचिया देखै? अब यानी मौसी लोगन आइ गई, आजी, काकी, नानी, भतार काटी ले ले, एकदम से हमरे रंग में भंग डाले रही है, हमें बढ़िया से सुखे से मिले नाई दी है। चलत बाटी, इन्हने तो हमरे बगल लगे आइले रे मानी है ना। अब बहिनी लोगन हमहू चलत बाटी फिर से नाटक बनाई के सुतब। ई तो बड़की जिज्जी सुती गई है ना, आज बड़े शौकीन खाए पी के सुती गई नी। आज कुछ है का ये ललका बहिनी? काहे बड़की जिज्जी आज इतने सबेरे सुती गई नी? ये हमार दखिनो जिज्जी, चला लगा से खोद के जगाई जा, निकोट के जगाई जा, गुदगुदाई के जगाई जा। बगल वाले बड़की जिज्जी के चला नाई चलल जाई नाच देखे। हाँ, ये हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी के बगल नचिया निके नाई लगत। बड़की जिज्जी रहनी अक रंगा बोलल करैनी, खूब मजा आ जली परतिया हवन से। भतार काटियो ले ले, तहा लोगन ते अपने चक्कर में रहा लिया, आ आज हम अपने चक्कर में हैं, आज हम तो प्यार करब अपने सुखे से। जिज्जी, ए बड़की जिज्जी, देखत हो ललका बहिनी, बड़की जिज्जी तनको जुमुसे नाई खाती बाटी नी। लेवा थोड़ी देर नकिया दबाई दे, का अब फनाई के उठी जाई है। जाए दे हमार दखिनो जिज्जी, ज्यादा बड़की जिज्जी दिन के हारन मानल थकल सुतल बाटे, सुतै द्या। चला हमहीं तुहीं देखि आवा जाई नचिया। ये हमार ललका बहिनी, देखा हमें नाई लगत है कि बड़की जिज्जी नींद में सुतन है। कहाँ से देखा बड़की जिज्जी कैसे मुस्कियाती है, अगर नींद में सुतल रहती थोड़ी ना मुस्कियाती। हाँ, ये हमार ललका बहिनी, हमें ती बुझात बा कुछ दाल में काला बा। चली आज छिप छिप देखबे करल जाई कवन दाल में काला बा, का बड़की जिज्जी काम मकसद से आज सुत्ते की नौटंकी कर दी बाटी नी। कहाँ लुकायल जाई हो हमार दखिनो जिज्जी, खटिया के नीचे लुका चल जाई का? जाए दे तू हमार ललका बहिनी, का पता मोटकी भैंसिया गैस वैस छोड़ दे तबो हमें पकड़ाई जब सांस वास फूले लगी। चला आवा ही पेड़वा के नीचे बस लुकाई के देखल जाई। गईनी न भतार काटी ले ले, अकदम से हमरे पीछा पड़ी जाईनी। इनाई कि जहाँ आवा जाए रहे तहाँ अकेले चली जाई, चली आई। ये देख लिया, हम प्यारो अब थोड़ी देर नाई कह सकी, हमसे खबे नाराज हुई है। आज कौ दिन से उनसे दिन धरत बाटी। का हो हमार राजा जी, डार्लिंग जी, बतावा तू कब अइबा ये सुखे? तोहरे उ भैया बनवारी जौन बाटे, उ गईने नाच देखे, चल गईने नाच देखे। अब तू आ सकेल्या, यही हम बाटी दलनिया में सुतल है। हाँ, हाँ, तनी जल्दी ये करा, जनबे करे लिया। अजियारा अनेसे में रही, कम नाच देख के लुपस से आई गई है। हाँ हो, रखत है, रखत बाटी, आवा, आवा, जल्दी से आवा, सुपर फास्ट से आवा, नहीं तो जाने लिया फिर आज लतौ से मारी खाबा, प्यार नाई करतो से। अरे हमार दखिनहो जिज्जी, ई बड़की जिज्जी केतना बड़ा कांड कारनामा, ई देखी ला बड़कू जन के पीठ पीछे काव काव करती बा, कावन गुल खिलावती बा। अब पता न कानी करत हुआ पे बड़की जिज्जी मारती बाटिन, आ जवन की देखती बाटू सुखे भैया तनको नाई निक लगत है। मुँह आँख जहाँ भे मुँह चाहे इसका बायन न तो लड़की नाई है इंडिया में पूरा मिलती बाटिन। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी पता न कान के थोपे मोहाई रही सुखे भैया पे, पता न कान के उन्हें रसदी पे। का हो हमार भौजी, आ त गईनी है, काहे अब नाई बोलती चालती बाटू? आई तोहरे लगवा का पहिले? अबहिन एहो में कौनो पूछे वाली बात है? अपने मरदे से हम एतना नौटंकी नखरा कई के तुहे बलौली अपने लगा, आ तौने तू दूरे दूरे रहबा। औता न पहिले हक कह ले हमसे, गले लग लिया। ओही हो मोरी मैया, बड़की जिज्जी ती एकदम से लजिया लिहजिया धोई के पी गइली, यही पे बड़ू जने जा रहा था त लही जाते। अपना एतना भैंसी होई के देखत बाटू सुखे भैया के ऊपर कैसे लद के सुतली बा मोटकी भैंसिया। का हो भौजी, तोहार है लिपस्टिकिया कौने ब्रांड का है? बहुत ही निक लागल है, एकर टेस्टवा बहुत निक बाय। खरीद के के ले आए लाल है? तू ही तो ले आला ला खरीद के 1000 रुपया वाली लिपस्टिकिया, तो ओकर टेस्टवा नाई बढ़िया रही। ए ललका बहिनी, आपन टचा वाली मोबाइल निकाल के वीडियो बना ला, वीडियो बनाई के बड़ू जन के लगा भेज दिया, तब अब बड़ू जन खुद ही न भागल अइहैं। हाँ, हाँ, हमार दखिनो जीजी, 1 मिनट रुक जा, तू बहुत बढ़िया दिमाग दौड़ौले बाटू। खूब गजब का सीन आवती है, और हमार बड़की जीजी खूब गजब का सीन करा, फेसबुक पे अपलोड कई देबे, तब होई तोहर बेइज्जती, तब हमें मजा आई। आपन मरद रहते हुए अपने मरद के छोड़ के पराए मरद के साथ रंगरलिया मनावती हो, तब बुरे काम का बुरे नतीजा देखाई हमार बड़की जीजी। भेजाया ललका बहिनी, तनी जल्दी करा, जल्दी करा भेज के। ए हमार दखिनो जीजी, तुरंतै हम भेज देहली, बड़कू जनी देखू लेहने, बस अवतै होइहैं सनपात के भागल। मोटकनवा, ए मोटकी, मोटकी, ई का करत है मोटकनवा? अरे हमरे बापा रे बापा, अब तो हमार झिनकुआ का पापा हमें छिन्न भिन्न कई दिहे, अब हमसे तो प्यारो नाई करी हमार झिनकुआ का पापा, हमरे पर विश्वासो नाई करिहैं। आ नाई करिहैं नौजे, नाई करिहैं, तू तो हईबे करे न सुखू। देख लिया हमार बड़ू जने, देख लिया, यह कारनामा हम दखिनो जीजी 1 घंटा से देखत हई, यह देखत देखत अखिया पिराए लगल हो हमार बड़ू जने इनका कारनामा। का रे सारे सुखवा, हमरे साथे रहत रहत त लगले हमरे मेहररुआ पे डोरा डारे, जौने थरिया में खइले वही थरिया में छेद करे लगले। हाँ, का रे सुखवा, तोके और दूसरे के मेहरारू नाई मिलल रहल है? हम सोची काहे, हम तो यह दादा दादा सोचली है कि हमार बनवरिया कतौ दारू पी के आई के मोटकनवा के मारत गरियावत नाई तो बा, हमें के मोटकी भैंसे तो छड़ावे आनी। अरे राम हो राम राम, तोबा तोबा तोबा, अरे राम राम राम, ई कवन पाप हम अपनी अखिया से देखत बाटी। ए हमारी अम्मा, यही मोटकी भैंसिया के कारण तोहसे हम अलग बिलग भइनी। बतावा, ई मेहरारू जाति हमार नाई हित भइली, त केकर हित होई? अरे हमार बड़ू जने देखत बाटे, देखा, देखा कैसे मुँह मुँह अवर हिरकवले जाती बाटी, यानी के देखती बाटा, केहू के लजिया डेरिया लागती बा, अक्को पैसा शरमिया लागती बा। खइले पियले के दुलार बा मोटकनो भैंसियो, ई कुल का नाई दुलार बा, आ? ई तू कवन कांड करती बाटू? कथुआ कमी तुहे दिहे रहनी कहो मोटकनो भैंसियो नानी, तुहे त खदेर के हम नैहरवे में सराई पकाई दे, अपने के त तुहे नाई रखबे, आ नाई त बड़ा निक लागत बा सुखवा, त सुखवा के इंजो रहो। अरे हमार बूढ़ा, हम्मे मार लिया। ए हमरे झिनकुआ पापा, हम्मे मारा, लेकिन ते सुखे के नहीं मारा लोगन। अरे हमार बड़ू जने, बतावा, कहो हमार बड़की जीजी, कवन तुहे ऐसे जरूरत पड़ गइले सुखे पे डोरा डारे के, आ? हमार बड़ू जने हीरो के नाही बाटे, 75 जने तो हमरे बड़ू जन पे मारे, आ का तू सुखे में देखलू है, गिर के लट्टू होई गइलू। ऐसन पतोह रे ललकी दखिनैया, हम अपने घर में रखबे नाई करबे। यही लगे बनवरिया, यही लगे कर बोरा बिस्तरा निकाल घर में से फेंको, फेंको तय के। जितना एके दुलरौली अछरौली, उतना एकर नाजायज फायदा उठावला ई मोटकनवा। अरे हमार झिनकुआ पापा, ए हमारी अम्मा, गलती होई गई, एक बार क्षमा कई दे, एक बार माफ कई दे, आज के बाद नाई ऐसन गलती होई। ऊ हमरे लगे अम्मा देखावा नाटक करैले त केतनी शरीफ लागैले। आज एकर काला करतूत पता चला रहा। अगर ललकी दखिनैया नाई रहतिन त आज के बाद हम कुछ जानी नाई पाइत। चला हमार बड़ू जने, अबहिन देर नाई भयल बा, अबहिन सबेर बाटे, अबहिन कौनो दिक्कत नाई बा, अबहिन छोड़ी सकैले, अबहिन तो तोहर बियाह दूसर होई जाई, तुहे खातिर हम अपने रिश्तेदारी में लड़की लगाईबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।